एकदम कड़ा होई चिंटू। हाँ भैया। जा तन पेड़वा ले आवा। पहले गड्ढवा खान ले, दो गड्ढा तू खाना, दो हम खान दे। अच्छा। तब जाई ले जाई पेड़वा। ठीक। पानी भी आवे पड़े ना। अरे पानी तो ले नहीं आओ। अरे देखा था पाथर हो गई बा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का नहीं करता है वो? का है, का नहीं करता है? का, का, का? का करता है? पेड़ लगावत है राजू। केसे पूछा पेड़ लगावत है? केसे पूछी राजू, जब हमरे बाग है तो हम लगावत है, कौन बेजान बे? बात तो सही है। एका नाहीं जानता है, हमारा हिस्सा बा। तोहार हिस्सा काका, तोहू लगावा ना। हमार का तही तोहे, तू जिन लगावा। ऐसे परी रही राजू, देखत है, एक पेड़ एमे बचा बा। ये एक ही महुआ बा, एक महुआ हवा बा, ये बांसे कोट बे, एकदम से खाली बे, एमे जंगल जामत बे, घास जागुआ बे। देखा, बिना अलगाने एक्को पेड़ न लागे। एहमे राजू अलगावे का, हमरे तोहार बा कि एहमे गाँव के होक बा, हम लगावत है तोहू ले जाके लगावा। अनासा चला हुआ टांग लड़ावे कुल में। देखा, ऐसन बा, अगर सोझे न मनबा, टेढ़े मनबा, समझा? का करबे? हमका लाठी लावे पड़े तब मनबा तू। अरे राजू काका, लाठी का करे ले हुए? लाठी तू ले गया हुए तो हम ना लाठी लेके आए, तोसी कमजोर ना यही काका, लेकिन काका है इज्जत करता ही, तो हम लगा लिए। मतलब तू इतना मनबा? रुको, हम प्रधान लगे फोन करता ही। प्रधान का बोला हुआ बतावा? प्रधान हमसे तोसी ज्यादा दिमाग हो जाए? हाँ? हमरे तोहरे दिमाग ना आइए, दिमाग से काम कर लिए तो हम लगावा। देखत है, ये कठगुआ रहा, हाँ, वह मोहन भोगुआ रहा, वह पतलुकनुआ रहा, एक बचा बे। खाया बाबा दादा लगाए रहेन। बात तो सही है। अब हमार तोहार लड़के का कहिए, के लगाए रहा का, के का कहिए? ले यार तोहू लगाओ, हम पेड़ लेके आए यही तो हम लगाए का कहे, हम मानब न। कहाँ से लाया बेटवा? शाहगंज से। शाहगंज से? हाँ। चलो भैया, मऊक जवाई दे, जाना हम 20-25 पेड़ लगाई ले, समझा? हाँ, ठीक बा, जा घरे, सबेरे चल लिया, अब लिया चलब। चलो ठीक बा, एक लाइन से लगाया, हम 25 पेड़ लगाई, जाना। हाँ, ठीक बा, हम तोहरे में ना लगाए, जा। चलो ठीक बा। आ नासा वही माथा खराब करे। खुद भैया। काका उतरा। आवा तोहे यहाँ में पेड़ बाड़ी दिखाई, लगावा ले एक बागी में। चलो, चलो। तोहू लगावा ना है, तू पट्टी दियारिन में परा रहा था हरदम। आवा। आवा काका। तिवारी महाराज, जय श्री राम। जय श्री राम। और भैया पाड़े जी? अरे हमरे काका के पेड़ आम एक दिखाई देता, मार कोई लेन हमसे, जौन पेड़वा ले गए रहे, यहाँ से लगावत रहे, हाँ। ये मार कोई लेन। काहे ना मार मार कोई? बगिये में ना हुक बात कहत है, तो हूँ लगा लिए, कैसे कैसे तैयार बहन भाई, इनका बढ़िया आम एक पेड़ दिखाई दिए। आवा, आवा। आवा, आम एक पेड़ दिखाई दिए। भैया तिवारी महाराज। हाँ। ई नर्सरी पूरा आपे के आई? पूरा एकदम, जहाँ उजरका घर दिखात बा। अच्छा, अच्छा। उजरका घर तक पूरा हमरे बा। वो है क्या पूरा है? आवत वहाँ पहले तू आमे देखा, तब और दिखावत है, आवा। समझे जेतन लेट बढ़बे की लेट है। अरे पहले आम देखा, एक आमे के पेड़ इहू बाटे, देखा हम। देखत हैं? अब हाँ टिकोरा अब हाँ लागत है। टिकोरा। अरे, ये तो फरब छोट छोट भैया। हाँ, इहे कुल नहीं चला, कायदे से बात काका, जेकरे घर दुआर ना बे, हाँ, हाँ। वो अपने बालकनी में लगाई सकत है, घरे छते पे लगाई सकत है, गमला में लग जाए। और एक खासियत और बा एमन, हाँ। ई 12 महीना फल देत है, हमेशा। 12 मासी है। हाँ, ऑल टाइम है। मतलब छोटे छोटे पेड़ होत है। हाँ, छोटे छोटे पेड़ होत। ई 12 मासी है। ई तो बहुत सुंदर पेड़ भैया। एका अपने घरे लगाया, अब बागी में लगावे बदे आगे आवा। चलो। आगे आवा दिखाई। आगे आवा। भैया तिवारी महाराज, यही का हुआ? यही कितना पेड़ है? ई चंपा भैया, चंपा है। ई फुलात बहुत बढ़िया और जो जो फूल होत है। अच्छा, चंपा हाँ। है। एका घरे के सामने लगाए। घरे के सामने लगाए सकत है, जौन घरा बनवाए है बड़का, हाँ, हाँ। वहाँ लगवाए सकत है। अच्छा। खाली हरदम मार करे बदे तू तैयार रहत है। नाही, मार जिन करत जे। ए हरदम भाई ये मार करे बदे तैयार रहत हैं। जानता है, इनका कहत है कि देखाई दे, देखत है आम बाउरो है, एहर देखा। ले जाके लगाए, पहले पुरनिये लगाए रहन, बाग केतना हरी भरी रही, ओइसे तो हूँ बनवे। देखा, जौन उ देखावत रहा पाड़े जी ने, हाँ। उ आम न होई, हाँ। उ लीची है, और लीची अच्छा। देखा, सब बात ना, ये ना चले। देखा, लीची बौरी बाटे सब। हाँ, हाँ। देखा। तिवारी महाराज, यही कटहर के पेड़ का? हाँ, कटहर फरा बाटे काका। हाँ। तीन तरह के कटहर बाटे हमरे पास। हाँ, हाँ, हाँ। ललका कटहर, पियरका कटहर, गुलबका कटहर। हाँ, हाँ। देखा, वहाँ झुराई, देखा, बतिया, देखा, झुराई, वो देखा। हाँ, फरत बा। फरत बा ना? और ये देखा, आम बा। कम से कम 200 वैरायटी बा आम। तू पहले आम एक पेड़ देखा, तोहईं आम एक बाग लगावे के बा। कहो तिवारी महाराज जी, बतावा। हाँ। इहो फराई बा पूरा? हाँ, बौर अब सीजन बा काका बौर के ना। अच्छा, अच्छा। हाँ। तो का बगिया में कटहरो लगाई देब, अमो लगाई देब, चले? आराम से, बात कुल लगावा, कौन दिक्कत थोड़ो बा। चाहे जौन लगावा काका, ई तो मूर्खता वाली बात करता चाहे। काका, एमन और बात बा। आजा बाबा जौन लगाए रहेन, ओमे कटहर आम कुल ना आए रहेन। अच्छा, अच्छा। हाँ। देखा, हम आपको जौन देब पांड़े जी लिया के आए हैं, हाँ। सब में स्टिकर लगा बा, अरे प्रमाणित बा। काका हैं, सक गई है। ठीक बा, जवन आम लिखा रहे, वही आम निकले। फर्जी काम ना अपनी है। हाँ, तिवारी महाराज देखा। या एमन हिमसागर लिखा बा, त हिमसागर रहे। अच्छा। जौने में जौन आम लिखा बा, उहे रहे। देखा, ई जौन बाटे, ई चौसा है, तो एमन चौसा लिखा बा। हाँ, ये खासियत। लंगड़ा बा त लंगड़ा बा, बैसाखी तो बैसाखी, सब पे नाम लिखा बा। अच्छा, अच्छा। हाँ। वो सब अच्छी वैरायटी के हैं। हाँ। और ले चल के लगाए दे, और जौन तू घर बनवाए है, फूल उल लगावे बदे, आवे दिखाई दी। कुल लगाए लिए पट्टी दिया रहा, लेकिन हम तोहे निके ही बताइब काका। भैया तिवारी महाराज? ए भैया तिवारी महाराज हमार सग्गई काका हैं, लेकिन इतना ये झगड़ा झंझट करत रहत हैं, हरदम मार को रख तैयार रहत हैं। हम इनसे तंग आ गए। राजू प्रेम से रहता, आखिर एक दिन चला जाए भैया, कुछ रही लेके ना जाए, कुल ही रह गया अब। भैया तिवारी, हमका 25 ठी आम के पेड़ दे दिए, 25 ठी कटहरे के। ठीक काका, हाँ। भिजवा देब घरे। हाँ, हाँ, हाँ। हमरी ये सुविधा उपलब्ध बा काका। हाँ, भेजवाओ दे। आवा। और गुरु महाराज, जैसे फूल उल, यार, ये फूल बिल्कुल का ही? फूल बाबा दिखाइए, आगे दिखाओ। देखा, ये काका, देखा ना, ये छाता नुमा बन जात है। अच्छा, अच्छा, ये फूल हाँ, है? ये फूल ना है, हाँ। ये डेकोरेशन वाला पौधा है। अच्छा, ये जो जैसे पिक्चर उच्चर में देखा तो बड़ा बड़ा छतरी नुमा पौधा जो बना रहता है, हाँ, हाँ। ये सब छतरी नुमा बन जाई। चरमेलिया पौधा है। आवा और दिखाइए आपको। चाहे जौन ला राजू। नर्सरी बहुत लंबी चौड़ी देखत ही। अरे देखत है, 5 बीघा हम नर्सरी भी है। मतलब तरह तरह फूलो बाटे देखत देखा, ही। हाँ। एक खासियत देखा कि एका से पृथ्वी के ना गोल बनावा बाटे। हाँ, सेम वैसे। और मन हरियर पौधा लाग बा, झूर पौधा ना लाग बा। हाँ, हाँ। ऐसे गोले रहे। ऐसे गोले रहे, हमेशा का कटिंग सटिंग करे के पड़े थोड़ के। अच्छा, अच्छा। ये देखा, पीछे देखा, डेकोरेशन वाला लाग बा, गेटे के बगले लगा दिया है। हाँ गुरु महाराज, तरह तरह फूल देखा। तरह तरह के फूल बा। बहुत इधर, अच्छा। इधर देखा, सब प्राइमरी प्लांट हैं, छोटका छोटका पौधा हैं। हाँ, हाँ, हाँ। जे गुलाब की खेती करे चाहे, अमरूद खेती करे चाहे, हाँ, ऐसा अमरूद। अमरूद हैं, गुड़हल है। तक एक खेते में अमरूद ही लगाई दिए, एक खेते में अमरूद ही लगाई दिए। देखा था काका? अमरूद है, देखा रोजमेरी है, ई जौन बड़का बड़का पिक्चरिया में फुलवा दिखत है, हाँ, हाँ, हाँ। हिबिस्कस, जेका गुड़हल बोलत हन गाँव में। हाँ। ई देखा कम से कम लगाए 10,000 पौधा हम लगाए है। अच्छा, ई 10,000? 10,000 पौधा लगाए है पूरा, देखा पूरा माथे तक। गुड़हल। गुड़हल। और काका एक चीज और ला है हम। हाँ। ई जौन पिक्चरिया में दूसरे के प्रपोज करसन गुलबवा देख बड़का बड़का। हाँ, हाँ। देखा, ई बहुत बड़का बड़का गुलाब ला है। देखा, काका का प्रपोज ना करे, बे बुढ़वा गए हैं। ये आमे का कटहरे के पेड़ लगाई हैं, अब काका हे गुलाबवा लगाए, प्रपोज ना करबा। महके बहुत बढ़िया, बड़का गुलाब। घरा लगाए दी है, हाँ। डच रोज। बड़ा गुलाब है। हाँ, अरे डच रोज। नंबर एक देखत है। एमन कम से कम 30 कलर मिले काका। अब एक कटिंग होई बा। हाँ, हाँ। इना ते पूरा फूल ना दिखात हो आपके। मतलब 30 कलर फूल है। 30 कलर बा फूल मन। मतलब एक पेड़ में कि अलग अलग? अलग अलग पेड़ में। अच्छा, अच्छा, 30 कलर। 30 कलर बा, मिक्स बा। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा। देखत है, आँखें में के गुलाब है वे। पूरा गुलाब। महाराज जी, आपके जो नर्सरी बहुत लंबा चौड़ा बा। अब देखत है, एक से एक फूल, नंबर एक फूल रखे हाँ, और नंबर एक पौधा कुल बा में। हाँ, हाँ, काका। हम देख ले भैया, कहो भैया पटीदार। हाँ। तो का करी, फूलों ले चली, खाली अमोक पेड़वा ये इसने ले चली अब जवन तोहार मन कहे काका, हम तोहें देखावे लिया चला आए, तू हमसे रोज मार करे के तैयार रहत है, तो हम आज तोहें देखा दे, घरे बाहरे कबो निकरबन करबा, खाली लाठी। हो भैया पटीदार। हाँ। इनकी यहाँ राजू देखत है, एक तरह तरह के फूल, एक से एक देखत है। हर प्रकार के पौधा, हर प्रकार के पेड़ उपलब्ध है नहीं है। हाँ, हाँ। सेलवास ग्रीन पौधशाला शाहगंज, खुटहन वाले रोड पे। मतलब ये नर्सरी के नाम ही यही है? हाँ, सेलवास ग्रीन पौधशाला। अच्छा, ये खुटहन वाले रोड पे? हाँ। अच्छा, अच्छा। जैसे चला। अगर केहू पूछे तो बताई देब ना। हाँ, बिल्कुल। ये पूछे कहाँ से ले गया, तुरंत बताई दिए। ना जानता, जब छोटका छोटका पेड़वा ले चला, फरब में ना, हाँ। तो काहे देखवारे जुड़ जाई तिवारी महाराज। हाँ, सही कह रहे हैं। पट्टी दियारे देख जा रही हैं, जैसे हम लगावत रहे, तू गिरत रहा। ना? अरे राजू, अब यही कुल का बा भैया पटीदार। देखा काका, हमरे यहाँ राजू, अब देखा था, लाठी उठा ली है। अरे भैया, देखा पटीदारी में जब बिना पूछे लगाउबा पेड़, हम जनते ही ना रहे पेड़ ओड़ कहाँ मिलत है। काका, हाँ, देखत है, देखत है, एका जरूर ले चला काका। हाँ राजू, तो घर के सामने लगाई तो एकदम वो बना रहे ना। हाँ, हाँ, लेहे चला। अच्छा भैया। हाँ काका। तिवारी महाराज, ई केथक फूल है, ई बड़ा? डहेलिया है काका, बहुत बड़ा बड़ा फुलात है। अच्छा। ई सब ठंडी वाला पौधा रहन काका ने। हाँ, हाँ। इधर देखा, आपके बोगनवेलिया देखा, अगर गेटे के दोनों तरफ लगाई देबे, हाँ, हाँ। तो दुई काम करे तोहारी। अच्छा, अच्छा। एक तो चोर वोर जौन घरे में घुसत हैं, उ न घुसिहैं, कांटा वाला पौधा है। और दूसरा रंग बिरंगे फूल फुलात है में। बहुत नंबर एक रहे। नंबर एक फूल बे। लेकिन गुरु महाराज, ये जौन है, देखा है, ए भैया, ई गेंदा वाला फूल जौन बा, एमे ई सफेद भी है ना? अलग प्रकार के पुछा है चाचा। अच्छा, सफेद का गेंदा ही है? नहीं, गेंदा ना है, हाँ। ई जीनिया की वैरायटी, अलग वैरायटी है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। ई पहली बार सागन मिला है का। हाँ, हाँ, वो देखा था, ये सफेद, मतलब ये गेंदा ना, अलग फूल है। अलग फूल है, अलग। चला देख भैया। हाँ, हाँ, देख लिए भैया। चला कुछ नाश्ता पानी तोहे कराए दे, चला ना काबा लिया जाए। ए पटीदार भैया। हाँ। तिवारी महाराज नर्सरी में लिया चला आया, हम धन्य होइ गए। अब जितना कुल रहा हम देख लिए भैया, एकदम जान ला खुश है। अब जे मिले ओसी बताई। हाँ। भैया, ठीक बा, महाराज, हाँ। ठीक बा। बताया और यो सुविधा बा कि आवे के जरूरत तो ना, फोन कर देबा तो माल घरे पहुँच जाए, वहीं पैसा पेमेंट कर दिया। अच्छा, अच्छा। चाहे ऑनलाइन, चाहे ऑफलाइन। तोहार 25 पेड़ आम, तोहार 25 पेड़ आम, 25 पेड़ कटहर बिहान घरे पहुँच जाए। डिलीवरी करते हैं? हाँ, डिलीवरी भी पहुँचवाते हैं, हाँ। अगर आप कहेंगे तो वहाँ लगवाते भी हैं, हमारी आदमी जाके लगाएंगे भी। अच्छा, अच्छा। हाँ। जैसे लगाना होगा, जितनी दूरी पे। दूरी पे, खाद पानी भी सब है, फैंसी फैंसी गमला भी हमारे पास तरह तरह के हैं, कम से कम 200 वैरायटी गमले हैं। आप देखिए, पूरा माथे तक पूरा गमले गमले हैं। हाँ, हाँ, देखा था पूरा। इसके लिए अच्छा अच्छा खाद जो आता है, कोकोपीट, वर्मी कंपोस्ट और न्यूट्रिएंट है, वो सब लाते हैं हम। अच्छा, अच्छा। हाँ, आप देखिए, पूरा नेट में पूरा पौधा भरा हुआ है, पूरा गमला गमला पूरा भरा हुआ है। आप गमला भी बेचते हैं, गमला? हाँ। अच्छा, अच्छा। गमला बेचते हैं, सब गमले आप देख रहे हैं। हाँ, हाँ। मतलब आपके यहाँ सब व्यवस्था है? सब व्यवस्था मतलब बा। सारी व्यवस्था है। हाँ, हाँ। हाँ, हाँ, तू चाहे जौन लगवा। अरे पटीदार हमरे लायक दिखाई देन। अरे हम तो जान ला जनते ही नाहीं रहे महाराज, जाना है। पटीदार जौन लायक दिखाएन तबे जाने है। चला ठीक बा, देख लिए, हमरे माध्यम से देख लिए, देख लिए। चला। चला ठीक भैया। चला घरे चल जाए, साँझ होत। चला ठीक, ठीक भैया। हाँ। ठीक काका, जय श्री राम। जय श्री राम। इनका 25 पेड़ भैया कटहर, 25 पेड़ आम बिहान भेजवा ठीक, पांड़े जी, पहुँचवा देब ना। पैसे वहीं दे दी। ठीक भैया, ठीक। ठीक।